वाह, क्या लहसुन लियो, प्याज लियो, मिर्चा ल्या, लम्हका मिर्चा ल्या, गोलकवा टमाटर लियो। आवा भैया, लूटा माल। बाप को भेज, तेरे बस की बात नहीं। इस छाता ना सुड्डा है, इसे साले को इसको रखो। फ्री का माल आ भैया, लूटा, ज्यादा नहीं, 50 रुपया किलो टमाटर। आवा भैया ल्या, अदरक ल्या भैया, 25 रुपया पौआ, मिर्चा ल्या, 20 रुपया पौआ, भिंडी, लम्हकी भिंडी ल्या, ल्या रात भर सरकावा। भैया भिंडी, आलू, गोलकई आलू, लम्हकी आलू, आवा भैया, सब माल बा, लैला, लूटा, खा। और भैया सावन भादो एका पता है भैया, सब्जी रोटी से गुजारा होए कहा, नहीं तो नूने रोटी खाबा भैया सावन भादो में। ऐसे बढ़िया भैया आवा लूटा, सब्जी आवा लूटा। यार भैया कौनो धंधवा ना चलता है, हमार बहिन तक एक्को माल सिले ना भा भैया, बतावा ले। सबेरे कवा ही धंधा एक्को ना चलता है, बतावा। हमें लागत है भैया सावन भादव ही आटे, रोजी रोटी तरस जात है खाए के ताईं। आगे कौन हम देख ली। अरे लियो भैया, टमाटर लियो, गोभी लिया, बैगन लिया, भिंडी लिया, लम्हकी भिंडी आई गई है, देसी वाली। आवा भैया। सारे लागत है कौनो देखावे न करिए का? आज हमार उद्घाटन न होए का? अरे लहसुन ल्या भैया, अपने देह में टानिस बढ़ावा। अदरक ल्या भैया, इंडिया में फेमस या, सुबह सुबह चाय पिया, फ्री के माल। अरे हे, ई गोलकवा टमाटरवा लैला भैया, भोंपू वाला आटे। नया माल फैका, पुराना माल ल्या, यूज करा भैया, सटासट खा, देसी वाला आटे, गोल गोल बा, लंबा लंबा बा भैया, आवा लै ल्या, यस माल दोबारा ना मिले, आवा भैया। ए भैया, लै ल्या यार, सस्ते में बेचत है भैया। आवा भैया, रस्ते का माल सस्ते में, बस 10 रुपया का है। लूटा भैया माल, ल्या, हंसे हंसे ल्या, खुशी खुशी ल्या, हंसते हुए जा। बस भैया, 50 रुपया, 100 रुपया किलो आलू। आवा भैया, आवा। अरे भैया, जल्दी आवा, चूसा खा, कबो न खतम होए। बस भैया, 100 रुपया किलो मिर्चा। आवा, आवा राजा, ललकवा मिर्चवा है भैया। भैया, सटासट खा, आह आह करा। अरे भैया, आवा ल्या, ई गोलकवा वाली अलिया लै ल्या। अरे लई जा भैया, बनावा सब्जी खा, और कौनो ये हियाँ सावन भादम काम न करे। आवा।